कोई है? आवत ही, आवत ही। आइए। अरे, अरे साहेब नमस्ते, धन्य भाग हमारे जो आप हमारे द्वार पधारे। ये बताइए, आपका नाम चुन्नर? जी साहेब, हमारा नाम चुन्नर है। एक काम कीजिए, हमें 1 लीटर पेट्रोल दीजिए। का साहेब मजाक करे ना पाओ, हियाँ जौन हटे पेट्रोल आँखी में रगड़े के ना मिलता है, और आप कहता हम पेट्रोल डीजल बेचत ही। बे साले, यहाँ पे पेट्रोल डीजल की कालाबाजारी कर रहा है तू, हैं? अरे कालाबाजारी। अरे भैया, तहार पैसा कल पहुँच जाए। हाँ, हाँ, हम जानते हैं 50,000 बा, 50 का 50,000 तोरे मुँहे मारब कल। हे डुगू पापा, हे डुगू पापा, अपने घर में चोरी होइ जाए। हे रखो। चौरा गेहुआ आई बरांडो में ड्रमो कान के लेके चला गया है। अरे पगला, घर में चोरी नाहीं भा बाटे। तो? चौरा और गेहुआ जौन आटे बरांडो में पूरा एक ना ड्रमा हम ही ले आए बाटी। ओका हम बीन उन के रखे रहे, बछोर के बीन के बनाए के रखे रहे, हम कहे कहूँ कामे में साव तुरंत डाल, तू फिन छितराए दे, हाँ? अरे पगलो जानती है, हमरे शौक ना लाग रही ही जौन आटे घर गेहूं चाउर माटी में पुरवाई का। अरे पगलो, हम एक नया बिजनेस स्टार्ट करे ना, तो हिम ड्रमा लाग है। अरे कौन बिजनेस स्टार्ट करे, ओको बोरिया में भर के रख सकत रहे, हाँ? इतना समय ना रहन जो ना हमरे लगे कि चली एक एक चीज ओका बोरा में भरी और सीत आगी। जानती है, यहाँ अब बताई, क्यों बताऊ जिन। का बतावा? ये जान ला ना, आप सबके किस्मत पलटे वाली है। आ का भा बताऊ बे? जानती है, तोहका पता ही है डीजल पेट्रोल कुल बंद होता है। हाँ। हम पहले से दोनों ड्रमों में ना, एक ड्रम में डीजल, एक ड्रम में पेट्रोल भरा के धैली नहीं। जानती है? पैसवा कहाँ का है? चौरो गेहूं इतना बेन डाले, हमका कमो लागत रहन है। अरे पगला, बेचे बाँचे ना आए ना हम कुछो। गए तुरंत जो ना जमींदार किए से ना 50,000 का कहा थे ब्याजी रुपया में लाई ले। अब जानती है, ये जान ले, 1 लीटर पेट्रोल 100 का मिलत रहन है, अब 1 लीटर 500 में बेचब। सोचा, अगर दोनों ड्रम डीजल पेट्रोल बिचाई के कम कम कमाब जो ना 2 लाख रुपया, तब तो पैसा ही पैसा होगा अपने पास। तो कौनो दिन जो ना होटले खाना खाए चले हो, कौनो दिन चले हो कुल्लू मनाली घूमे। खाना ना बनवे खोए? अरे पगलो, रोज तो बनइन खोए, कभव कबार बतावत है। तब 2 लाख रुपया कमाबे, रोज 100-100 रुपया खाओबे, तबो ना बनवे खोए। ये भैया, तू सब होमवर्क किया, तोका सबका अंगूरी पकड़ाई ना, तो हाथ पकड़ ले तू भैया। अब बताओ, तनिक कम होए, निकल गया कि होटले पे खाना खवाऊ, अब साल के 12 महीने चली होटले पे खवाऊ, जितना कमाब ना, तो उसी ज्यादा बिलवाए दे। तो हमारा नुकसान ना करे, हाँ? खवाओ खो तबे बतावा। हाँ, हाँ, चला, ठीक है, एक काम करा, अब क्यों सांस ना लू, नहीं का अपने अम्मा बहिनी के लगे दागे लागी कि हमरे गवहिया जोन आटे डीजल पेट्रोल है भराए धइले हैं। तब ना मिले तो बताऊ। रिश्तेदारी के तब ना होत, हम बतावे परबे करे। ये भाई, हम का बताई, जितना कमाब ना, उसी ज्यादा सारे उन्होंने उठा ले जाइए। क्यों सांस ना लू, अगर घूमे टहरे के होए तो, अगर ना घूमे टहरे के होए, साल के 12 महीने ही घर में सड़े के होए, जैसी मन कहे वैसी अला लाई दो। नहीं, केहू सांस ना ले, बिल्कुल आई चले घुमावे, हाँ? हाँ, हाँ। ठीक है। जा तू जो ना, ओकर बोरा में भर के सी के धई दे छल्ली आके। अब की अड़ाया जिन फिर लेकिन। हाँ, हाँ, जा, जा। हाँ, हम जात। हाँ। ये मेहरारू पेटे पानी पचत ना, अगर ना बताई तो कचरा जाई। बता दी नहीं, जौन होई देखा जाई। लावा ओकर तुरंत पैक कइ लेई। क्या सही है, गाड़ी स्टार्ट ना हो रही है का? ना है भौजी, जो ना स्टार्ट तो ना होती है। हमका लागत है तेल चुक गए बाटे अस तो। हमका जाए क रहन अपने मेहरारू दवाई लावे। का भा है उनका? अब का बताई का भा, अब जाब डॉक्टर किहाँ जाब तबे पता चले का भा है का ना है। हाँ, कहत है मूड़ बहुत पिरात है, ये तो बतावत है। तो अब का करबे, अब कैसे जाबे? हमका लागत है भौजी, एमा तेलो चुक गए बाटे, हमका तबे ना स्टार्ट होती है। यही बिना तेल डलाए रही थे, अब जो ना तेलो का तो ना मिलता है। वो हमरे डुगू पापा बेचत है। का बात करती है? कहीं जा बाटे नहीं, कहूँ चलो जाइए। कहाँ बेचत है? पहिया पे। पहिया पे? हाँ। हाँ भौजी, हम जाते तुरंत। हाँ, नहीं कहूँ जब वहीं चलो जाइए। ठीक। चोन्हर, ए भैया चोन्हर, कहाँ गए ना? चोन्हर, आहा हो। का बा भैया, कैस तू हियाँ हड़बड़ान पहुँच गया? कुछ ना, सुने तू पेट्रोल डीजल बेचत हा। पागल हा का यार? हमरे हियाँ देखा था खाए के राशन नाहीं ना, और हम इतने महंगाई के जमाना में पेट्रोल और डीजल बेचब? अरे यार, तोहार मेहररुआ उहे कहत रहिस तू बेचत है यार। ये बताई हम, सही कहा गा है, जौन आटे मेहरारू कोनो बात जान जाती ना तो उनके पेटे पानी पचत ना, पूरे गांव तो गोहार मचाए देइहैं। हाँ भैया, 1 लीटर दे दे, हमार मेहररुआ बीमार है, दवाई ले जाए का है यार, जल्दी कइ दे यार। पेट्रोल उट्रोल ना है भाई यार, हम दे ना पाउब। अरे यार, दे दे यार, चोन्हर भैया यार, ऐसे काहे कहत हा? तोहार मेहररुआ झूठ थोड़ी बोलत होए। अरे यार, है तो देब तो, लेकिन जो ना महंग देब, बता देते हैं। ना महंग देबे, 10-20 महंग देबे, और कितना देबे? हाँ तो देब तो, पर एक बात यह है। हाँ। और गाँव के बताया जिन कि ठीक है, चोन्हर पेट्रोल और डीजल बेचत है। अरे यार, बताउब ना तो कहता है, कैसे चुके ई सब? अरे चुप रहा यार, हम आपे बेच लेब, हमार बहुत लंबी पकड़ गया है, ठीक है? चला ठीक है, हमका दे यार जल्दी। ये रहा, लावत है। ठीक है। अने ले। लो, 500 दे, 500। ए भा, ये तो पौआ वाले में लेबा 500? अरे यार भैया, हियाँ मिलतो ना है ना, कैसो तोका मिलत है तो ढेर के सवाल जवाब करता है। लाओ दे 500 रुपये, नहीं है भागा, आहे ना पेट्रोल। 150 रुपये दे, बेसी ज्यादा देबो अपना। ए यार भैया, यही कहीं हम गाँव के मनई सौदा ना बेचे चाही। अब बतावा जौन है, हम चले जौन आटे इतना डह बजर के ले आए पेट्रोल, और तोका सबका जौन आटे दे में फांसी लागत यह है। हाँ ना, ला 150 है, चलते हैं। ठीक है। का भैया? अरे यार भाई, चला ठीक है, ना मिलता त का बताई, और हम कहीं मिल जात तो लेके चला होत्या, अब गड़िया छोड़ के आवत ना बनता है ना। हाँ, ना कि चुरा उरा ले यार। चला ठीक है भाई, चलते हैं पैदल घसीट के लाओ, और का बताओ। ए निमरू, ए भाई रुका। का भा हो? कोई पेट्रोल है ना? हाँ भाई, पेट्रोल है, गाड़िया तेलवा खत्म हो गया, जाते हुए। एक मिनट, एक मिनट, रखा भैया, रखा तनिक तो, पेट्रोल मिल गया। दे दे भाई, डाल ली यार, बहुत अरे यार, हमारे मेहरारू जाके दवाई लावे, अब इतना मेहनत से हम पाए, 150 रुपये कितने देहे यहाँ? 150 रुपये के? हाँ। कहाँ हो, कहाँ मिलता है? वाह, चोन्हर देत तो वहाँ। ए, अपने गाँव में चोन्हर? हाँ। तब यार, जाते हैं हम व्यवहारिक है, हम 100 रुपये में लेके चलाओ उनसे। जा देखा, देत ना है, बहुत कचर करा था। चला ठीक है, लेके आओ, तब तो हियाँ है बगली तो। ठीक। आओ चोन्हर, चोन्हर। ई अब के आइ गया बाटे भैया? चोन्हर। का हुआ भैया? भाई, 1 लीटर पेट्रोल दे। पेट्रोल ना बा यार, हम पेट्रोल वेट्रोल थोड़ी बेची थी यार। अरे यार, तोहार दिमाग खराब है का? अबे निमरुआ लेके जाता है पेट्रोल तोरे खेत, बताओ तो हम बेचबे ना करी। का हो, अगर झूठनो केहू के नाम ले, तू सब चढ़ जाबे ओकरे सिनवा पे। अरे झूठे ना कह सकते हैं कि चोन्हर पेट्रोल डीजल बेचत है। झूठे ना ले रहन बोतले में, ठीक है ना, हमका ना बतावा। का बताई? आँखी से देखे जो सोचत होबे कि हम उड़े बात ना लेके आवत है तो का। नहीं, और का सब मनई कनवा से देखत हन का? हमरो दुई चक्को में भैया पेट्रोल खत्म हो गया, दे दे 1 लीटर, ठीक है ना? पैसा ज्यादा लागे। पैसा ज्यादा लागे? हाँ। अरे यार, 2-4 रुपये ले ले ज्यादा का। 2-4 नहीं। तो? एक पौआ 150 और 600 रुपये लीटर, ले खोज ले, नहीं जा। का दिमाग उमाग तो ना खराब बा कि पगलाए उगलाए ना जाते? अरे हम ना पगला नहीं यार, अब देखा धंधा बिजनेस में किच किच ना है, चाहे ठीक है ना चाहे जा। अरे यार धंधा बिजनेस आ कोनो यार, 2-4 रुपये महंग करके बेचबे के जानतो तू पूरा चार गुना लगे बा। एक बात बताई भैया, हम उतने में खरीदे ही तो बेचत है, ठीक है? कैसे उतने में खरीदे है बताओ, बता, बहुत खरीदे बा, जानतो जो रेट बेचात रहा वही रेट खरीदे हो बा। नाही, हम तो जौन आटे महंग पाए ही। ले 1 लीटर 10 रुपया ज्यादा ले, ठीक है ना, ढेर निपोरा ना है। धक्का ना दे, बता देत ही, ठीक है, नहीं सौदा ना देबे, कहो। 1 लीटर दे तू। 1 लीटर, 600 रुपया लावा, लावत है। 600 ना देब, लेके आओ पहले, 150 देब। 150 दे। 1 लीटर पूरा चाहिए, कम ज्यादा ना। हाँ, 600 रुपये लीटर बेचे। हाँ ना, ले, 150 रुपये दे। ई 300 ml आटे, एक 150 रुपया होत है, एक 30 रुपया होई। 30 नहीं सब होई, ले कोई ले नहीं ते हेमू दे जा तू। 30 रुपया देब, ले कोई बोला नहीं, ठीक है ना। अरे यार, कैसे जबरदस्ती बतलाता, एक तो हम जो ना गाँव के मनई के जो ना हारित ना कोनो चीज। अरे यार, हमें लेना लेता है बुजुर्ग, ले। हाँ, बहाया जिनिन बता देता है भाई, सोना चांदी भा है, ठीक है। सोना चांदी भा तो 150 रुपया लीटर ले। एक पौवा बेचबे तू? और का, बेचब तो हइये। तो दिमाग को हम ठौरुक कह देब, काहे तू परेशान है? अरे जा, तोहरे साथ बहुत पड़ा है ठौरुक करे वाले। बता, बता, जेबी में जौन अटे भूजी भांग रहे ना, चला इहे जौन इहे पेट्रोल डीजल खरीदे। अरे बड़का गाड़ी चढ़वैया बना है तो बाप से कहे होते पेट्रोल टंक खोल दे होते तोरे ताई। बहावत हाँ। नाती पेट्रोल ना दे, तो तनको हम बताओ। हेलो, नमस्ते साहब। नमस्ते, नमस्ते, बताइए। कहत है साहब, हमरे गाँव में ना पेट्रोल डीजल के काला बाजारी होत है। क्या काला बाजारी हो रही है पेट्रोल डीजल की? हाँ साहब। कौन सा गाँव? बाबूगंज में। बाबूगंज में हो रही है, नाम क्या है उसका? उसका नाम चोन्नर है साहब। चोन्नर, चलो ठीक है, हम अभी आ रहे हैं वहाँ पे। हाँ साहब, पूरा घर में ना डंप करके रखे बाटे, ड्रम ड्रम, बोतले बोतल। चलो ठीक है, हम आ रहे हैं। और 100 रुपये के पेट्रोल 1000 में बेचता है। अच्छा? हाँ साहब, बहुत तगड़ा जान ला काला बाजारी करता है। चलो ठीक है, तुम रखो फोन, हम आ रहे हैं। ठीक है साहब, ठीक है। अब समझ में आए तोहका चुन्नर, हमका पेट्रोल ना देहा ना, कितना महंग पड़े अब तोहका। हम तो पैदल घिर्रा लेते हैं, लेकिन जब तू देबे 10-20 लाख रुपया ना पुलिस के, तब समझ में आए। कौन है घर में? कोई है? आवत ही, आवत ही। आइए। अरे, अरे साहब नमस्ते, धन्य भाग हमारे जो आप हमारे द्वार पधारे। ये बताइए, आपका नाम चुन्नर? जी साहब, हमारा नाम चुन्नर है। एक काम कीजिए, हमें 1 लीटर पेट्रोल दीजिए। का साहब मजाक करे ना पाओ, हियाँ जौन हटे पेट्रोल आँखी में रगड़े के ना मिलता है, और आप कहता हम पेट्रोल डीजल बेचत ही। अच्छा, तो आपने कबूल लिया कि हम पेट्रोल डीजल बेच रहे हैं? अरे नहीं बाबा, आपके सुने में गलतफहमी बाबू, हम ई सब काम ना करी, गाँव सीधा साधा साधारण व्यक्ति अही। साले, तुमको बता रहे हैं, समझ में नहीं आ रहा है, साफ साफ बता दीजिए, नहीं तो अभी इतने अरे साहब, साहब, लाग गए। साहब, आपका कोनो लागत है गलत खबर दइ देहे हैं, हम डीजल पेट्रोल ना भरे ही, रखे ही। अच्छा, अच्छा। हाँ। चलिए ठीक है, तुम नहीं रखे? नहीं साहब, बिल्कुल ना, ई सब हम ना करी। और जौन है तो हमका हो गयो 1 महीना गाड़ी छुए, हम 2 महीने साइकिल से चलत है। हमें खबर मिली, हम बता रहे हैं, अभी भी कबूल लो कि हाँ बेच रहे हैं, नहीं तो इतना लठ मारेंगे ना, पिछवाड़ा लाल हो जाएगा, बता दे रहे हैं। बे साले, यहाँ पे पेट्रोल डीजल की कालाबाजारी कर रहा है तू, हैं? अरे, अरे, साहब, साले, यहाँ पेट्रोल टंकी पे कितना लाइन लगी है, तुम लोग ऐसे पेट्रोल डीजल डंप कर रहे हो? अरे नहीं साहब, डंप नहीं, हम पकड़ता ही साहब, बहुत ना ज्यादा ना रखे, रखे ही। कितना रखे हो? रुका साहब, लावत ही। साले बताओ, ऐसे ऐसे लोग पड़े हैं, घर में पेट्रोल डीजल छुपा के रखे हैं, इतना ही है? बस साहब, इतने है। हम कहे जौन आटे, 20 रुपये के बदले में 150 बेच के आप कुछ खर्चा बर्चा चलाइ ले। अच्छा, 20 रुपए के बोतल में 150 का पेट्रोल। जी साहब, अब भाई मिलता ना भाई, हम कहे हम मौके का फायदा उठाइ ली। साहब, एक नंबर है। साले, इसमें मिलावट किए हो, हैं? कैसा मिलावट हम करबे साहेब? अब भाई अपने गाड़ी में डाले, एक नंबर एवरेज दे। एवरेज देगी कि इंजन? अरे चलो थाने भी तुमको हम बताते हैं। साले, इतना इतना डीजल पेट्रोल, ये तो नहीं है, कुछ और होगा यहाँ पे ना। अरे नहीं ना साहेब, कुछ हो मा। ओहो। अबे साले, पूरा ड्रम का ड्रम रखे हो अंदर, बता रहे हो कुछ नहीं है, हैं? हमारे इलाके में पेट्रोल डीजल की काला बाजारी। नहीं साहेब, काला बाजारी ना करता ही। साले, ब्लैक में बेच रहे हो? नाही साहेब, ब्लैक में ना बेचत ही साहेब। हम सोचे ना कि जौन गेहूं से हुए मड़ावे में लागे ना, हाँ। जब डीजलवा बंद हो जाए तो हम आप ट्रैक्टरवा वाले दे का पर गेहूं मड़ाई ले। एक ताई लायक धरे, ज्यादा ना ले, 2-4 लीटर होए बस। अबे साले, 200 लीटर की टंकी है, झूठ बोल रहे हो? चल।